गाड़ी से। गइबे काहे ना, तुम्हार पतोहिया आई है तो गइबे तो है नहीं। अरे अरे, रहा दो काकी तुम लोग, हम गा लेबे, तुम खाली पीछे से हमका गवा लियो बस। आज हमार भौजी आई है तो हम दिल खोल के गइबे तो हमका बड़ी खुशी मिली। भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया, भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया। ससुरे में आई हो तो सासू जी मिली हैं, ससुरे में आई हो तो सासू जी मिली हैं। भाभी सासू से बोलो मधुर बोलिया, भाभी सासू से बोलो मधुर बोलिया। भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया, भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया। ससुरे में आई हो तो जेठनी जी मिली हैं, ससुरे में आई हो तो जेठनी जी मिली हैं। भाभी जेठनी से बोलो मधुर बोलिया, भाभी जेठनी से बोलो मधुर बोलिया। भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया, भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया। ससुरे में आई हो तो देवर जी मिली हैं, ससुरे में आई हो तो देवर जी मिली हैं। भाभी देवर से बोली हो मधुर बोलिया, भाभी देवर से बोली हो मधुर बोलिया। भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया, भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया। ससुरे में आई हो तो ननद जी मिली हैं, ससुरे में आई हो तो ननद जी मिली हैं। भाभी ननद से बोल मधुर बोलिया, भाभी ननद से बोल मधुर बोलिया। भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया, भाभी धीरे धीरे चलो ना ससुर गलिया। चलो बिटिया, बस करो, अब उनका लोगन का आराम करे दियो। अबहीं तक के हमार स्वामी नहीं आए हैं, इतनी देर होइ गई है। हमरा नींद आवत है, वे अबहीं आए नहीं हैं। आए गए स्वामी, इतनी देर से हम तुम्हारे इंतजारे करे थी आए। हमहू अतनी देर से राह देखित हन कि कब अम्मा और बहिनी बाहर जाएं और हम अंदर आई। हाँ, सासू अम्मा और बहिनी अबहीं नहीं गई हैं, सही तो कहत हो। वो सब तो ठीक है, लेकिन अब रात बहुत होइ गए है, चलो सो जावा जाए, तुमका सुबह उठ के खाना तो बनावे के। हाँ, हाँ, स्वामी सही कहत हो, चलो सो जावा जाए। अगले दिन सुबह। अम्मा, ओ सासू अम्मा। का हो पतोहिया, कुछ चाही? कुछ नहीं, वो तो सासू अम्मा तुमका ढूंढत रहे हम तेल लगावे खातिर। हमरी अम्मा कहिन रहे कि जाओ अपनी सासू अम्मा के रे तेल ओल लगा दीन के हो, हाथ पैर उनके मीन दीन के हो, खूब सेवा के हो। दुलहिन बहुत अच्छा अच्छा संस्कार देहिन है तुम्हरी अम्मा। बड़े पातर पातर हैं सासू अम्मा तुम्हार ग्वाड़, खाते वाते नहीं हो का? जस जस शरीर बूढ़ा होत है, तस तस हाथ पैर सब कमजोर होत चले जाते हैं। अबहीं कौन उमर भई है सासू अम्मा, अब हम आए गए हैं ना, मेर मेर का बनाइब खवाइबे, अब अपने तन की मोटी मोटी कइ दिया तुमका। सच कहती है पतोहिया, मोट हो जेबे हम तुम्हारे तन के। अरे पतोहिया, तुम कितनी अच्छी हो, हमार उमर लग जाए, तुमका कोई के नजर न लागे। अरे बाप रे, अम्मा यो का करवाती हो भौजी से नी? अरे बहिनी आ गए, वाह, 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 तुम्हरे तेल लगा दे। अरे का कहत हो भौजी, हम तुमसे ग्वाड़ वाड़ भला मलवाइबे, सर मा तेल लगवा बार बार बंधवाइबे, का कहती हो? अरे काहे न करी सेवा पानी, हमार नंदी नंदा आए हो तो सेवा करो तो हमार फर्जे है। अरे तुम भौजी वही नई नवेली आई हो, तुमका ये सब थोड़े करे देबे। अरे अम्मा, इतना तुम्हार ग्वाड़ हाथ दर्द करत रहा तो हमसे बताए होते, हम तेल लगा के मालिश कर देते ना, भौजी से काहे कहे रहो? अरे बिटिया, हम कुछ नहीं कहे हन इनसे, भौजी तुम्हार कहे से लाओ तेल लगा दे, हम नहीं कहे हन। छोड़ो भौजी छोड़ो, अम्मा के ग्वाड़ छोड़ो, हम तेल लगा मीन देबे, जाओ तुम आराम करो जाए। अरे बहिनी रहा दियो तुम, हमका करे दियो सेवा पानी, लाली लिपस्टिक बाद लगावा जावा करी। छोड़ो भाभी छोड़ो, हम कही थे तुमसे तो तुम मानत काहे नहीं हो? अरे जा पतोहिया जाओ तुम, बिटिया हमार बहुत जिद्दी नहीं है, या मानी ना। जाओ तुम, जब तक बेटवा का टाइम हो तब तक तैयार हो जाओ। ठीक है सासू अम्मा, जा रहन। अरे अम्मा, भौजी कहती रहे कि ला हम तेल लगा दी तो तुमको तेल लगवावे लगे उनसे। हम जब तक हन तब तक उनसे कोई काम न करवाओ। हम खाना बना देबे, तुमका तेल लगेबे, तुम्हरे बार बनबे, सब करबे, तब तक भाभी तुम काहे परेशान करते हो? एकलौता लड़का है हमार, एकलौती हमार पतोहिया है, तो उनका तो समझा बुझाए के यहाँ उनके कहे के हिसाब से तो चले के पड़बे करी। अरे अम्मा, सब काम भौजी से करवावत हो तो भैया का सोचिहैं? यह सोचिहैं हमरे मेहरुआ से सब काम करवावत ही अम्मा। चलो बिटिया, अब ज्यादा पतोहिया के यहाँ न परेशान करा जाए, जैसे पहले काम कर लियन जात रहे वैसे अब दोनों जने फिर मिलकर काम कर लिया जाए। ठीक है अम्मा, अब न ज्यादा परेशान करो भौजी के यहाँ। चलिए, अब दाल चावल तो चढ़ा देहे हन, अब सब्जियो काट के धर देहे हन, दाल चावल बन जाए तब सब्जी छौंकी। तू का कर रहे हो भौजी? का बात है बिटिया, कुछ काम है का? बार बार बांध दे तुम्हारे स्कूल जाए खातिन का? अरे भौजी, हम स्कूल स्कूल नहीं जाए थे, अब मोबाइल का जमाना है, मोबाइल से पढ़ाई करी थे। उठो भौजी, हम खाना ना बना लीन करबे, तुम काहे बनावे लगते हो? जाओ बहनी, पढ़ लिख लियो जा तुम, हमका खाना बनावे दियो, हम बना लेबे। तुम्हार पढ़े लिखे के उम्र है, तुम पढ़ाई करो जाए। भौजी, हमका रत्ती भर नहीं अच्छा लागत है जब तुम खाना बनाती हो तो। ठीक है बहनी, गुस्साओ ना, हम जाती है, बनाओ। इतनी अच्छी हमार नंद है कि हमका कोई काम नहीं करे दे, जैसे कोई काम करो तैसे हमका हटा दे, तो तेरे से कही हटो हटो भौजी तुम, हम कई लेब। अरे पतोहिया, अबे तुम्हरे हाथे मेहंदी नहीं छूटी है और तुम झाड़ू लगौती हो। अरे सासू अम्मा, कौनो काम कोई करहन नहीं देती हो। झाड़ू लगाई थे तो तुम मना कर दे हो, खाना बनाई थे तो बहनी मना कर देती हैं, तेल लगावे जाई थे तो बहनी मना कर देती हैं, तो हम का करी, कोई कामे न करी। जाओ पतोहिया, जाओ, तुम आराम करो जाए, हम झाड़ू लगा लेबे। नई नवेली पतोहिया है भाई, आई है, अब काम करत है तो अच्छा नहीं लागत है, झाड़ू लगावत है, खाना बनावत है तो अच्छा नहीं लागत है। अरे आवत जा, साल 6 महीना हो जाए तो काम करत है तो ज्यादा अच्छा लागत है, अबही नई नई है तो नहीं अच्छा लागत है, बहुत काम करे लागत है तो। का कर रहे हो मलकिन? कुछ नहीं राजा जी, बैठे हैं, तुम्हारा इंतजार करते रहे। मलकिन देखो, तुम्हरे खातिर हम केला, सेब, काजू, बादाम सब लाए हन। इका खायो और काम करा करो। सब कुछ खावा पिया करो, ताकि कहूँ जाओ तो कोई यूं ना कहे कि ससुराल में कुछ खैती नहीं रहे। राजा, हमरे खातिर अकेले काहे लाए हो? इका अम्मा दियो जाए, अम्मा, बहिनी, हम तुम सब कोई मिलके खावा जाए, अकेले हम थोड़े ना खइबे। तुमसे हम जत्ता कही वत्ता करो बस। यू सब हम तुम्हरे खातिर लाए हन, तो तुम खाओ, अम्मा बप्पा खातिर हम और ले अइबे। ठीक है राजा जी, जौन कहो तौन ठीक है। पतोहिया, ओ पतोहिया, एक गिलास पानी तनुक लाइतिउ। तुम बैठो, सासू अम्मा को पानी दे एक गिलास तो वही। बैठो, चुप्पे बैठो, तुमका कहूँ नहीं जाके। इतना लबर लबर करे थी हैं। चुप्पे हिये बैठे रहो। छोटका है घर मा, छोटका से कह देबे, छोटका पानी दे अम्मा के यहाँ। अरे बहिनी, कुछ काम करती हैं, हम जाते दे जा सासू अम्मा को पानी। कुछ काम नहीं करती हैं बहिनी सहिनी। अब्बे हम गोठला के यहाँ बुलाए दे रहे हैं, पानी दे दी अम्मा के यहाँ। गोठिला, ओ गोठिला, हियाँ आओ। आए गन भैया, आए गन। का होगा भैया, बुलाए हो का हमका? सुनाई नहीं देते का तुमका, आए? बहिर बैठू का? अम्मा तुमका इतनी देर से बुलाए रही हैं कि पानी दे दो, एक गिलास पानी नहीं दे पाए रही हो अम्मा के यहाँ। नहीं भैया, नहीं, हम नहीं सुने हैं, नहीं, अम्मा पानी दे देतन। अब तो पता चलेगा ना, जाओ अब दियो जाए पानी। ठीक है भैया, जाते हैं। तुम मोटकी, ज्यादा टपर टपर ना किया करो। यूं नहीं कि जब कोई बुलावा करे तो मना कर दी कि हम काम ना करबे, तुरंते चली जइहें। दिन भर काम करिहो तो झुराए जइहो। यही कमरे में टीवी लगा दे हन, आराम से खायो सेब संतरा जौन है और टीवी देखियो। हम तुम्हार पति हन, हम जौन कहिबे वह तुम करिहो। ठीक है राजा जी, जौन कहो तौन मानब। खाना पानी बनावे कोई जरूरत नहीं है, छोटकी है वो खाना बनाए दी और बाहर का काम अम्मा देख ले हैं। तुम खाली आराम करो और टीवी देखो। ठीक है राजा जी। ठीक है फिर मलकिन, हम जा रहे हैं काम करे, तुम आराम करो। ए राजा जी, हमार मेकअप का सामान सब खत्म हो गवा है, जायो तो ले आयो उधर से। ठीक है, ठीक है, ले अइबे, तुम आराम करो बस। आज बहुत लेट होइगा है उठे में, यहाँ पता नहीं काहे आज आँखिन नहीं खुली, जाने नहीं पाएन कत्ती टाइम उजेर होइगा, भोर होइगा। एक तरफ चाय चढ़ाए हैं, एक तरफ दाल चढ़ा दे हैं, अबही चावल बाकी है बनावे। चावल साफ करे खे भाई, चावल दे भौजी के यहाँ तो साफ कर दिए पहले, हम तब तक और काम कर ले। भौजी, ओ भौजी, भौजी चावल बीन दे हो का तनो? काहे न बहिनी, लाओ बीन दे, काहे न बीन देबे चावल? बीन दे चावल भौजी, आज तनिक देर से आँखी खुली हैं, ई वजह से कही थे कि बीन दे चावल। अरे तो का होइगा बहिनी, हम चावल अब बीने दे थे। ठीक है भौजी, तुम बीनो चावल, तब तक हम चाय नाश्ता लेके आई थे। ठीक है बहिनी। का कर रहे हो मलकिन? राजा जी, चावल बीने थे। तुमसे को कही से चावल बीने कहिया? आज बिटिया का आँखी देर से खुली, तो हम कहेन ला बिटिया हमहिन चावल साफ कर दे। हमका लागत है हमार बहिनी पगलाए गए है। इस समय हम डेली देखित हन, तुमसे बहुत काम करवाए रही है। रुको, अब्बे बुलाइत हन उका। गोठिला, ए गोठिला, जल्दी हियाँ आवा। का होइगा भैया, काहे बुलावत हो? भैया के नानी, तोहार हिम्मत कैसे भय हमरी पत्नी के यहाँ चावल बीने खातिर कहे? हमार मेहरारू तुमका चावल बीने वाली लागत है? अरे भैया, हमका देर होइ गए रहा आज उठे में यहाँ, ई लिए हम कहेन भौजी से तनी हमका चावल बीन के दे दियो। रात भर चौकीदारी करत हो का, जौन सुबह नहीं उठ पावत हो? जौन काम हुआ करे, खुद कर लियो, हमरे मेहरारू से एक्को काम ना करवावा करो। ठीक है भैया, अब से ना कहबे। ठीक है भैया, अब हम ले जाइत हई, अब इनसे आगे से कोई काम ना कहबे। कुछ दिन बाद। अरे अम्मा रे, पूरे हाथ पैर दर्द करत हैं, कमर बहुत दर्द करत है। का बताई, हमरी बिटिया के बहुत तेज बुखार चढ़ा है। अब का करी, कहाँ डॉक्टर बुला के लाई? पूरे हाथ पैर पिराए रहे हैं, कुछ समझ में नहीं आवत है कहाँ से दवाई लाई। का करी, बिटिया के तबीयत नहीं ठिकात है, लखनऊ ले जाई का मेडिकल कॉलेज में देखाई कोई बड़े डॉक्टर का? ए बिटिया। हाँ अम्मा, का है बताओ? का बताई अम्मा, बहुत जोर मूड़ पिरात है। का बताई, अब खाना बनाई कि लखनऊ बिटिया के मेडिकल कॉलेज देखावे ले जाई, अब का करी? जाइत है पतोहिया से कह दे खाना बना लिया, पहले हम जाई बिटिया के देखाए ले। जहाँ जाए क होए तहाँ जाओ अम्मा, जौन काम करे क होए करो, हमार देही बहुत पिरात है, हमका जल्दी लेके चलो। चली देखी पतोहिया कहाँ है, कह दे चले खाना बना लिए। अरे हियाँ तो पतोहिया सोवत है, अब का करी, का जगाई कि ना जगाई, लेकिन जगावल तो परबे करी, न खाना को बनाई। पतोहिया, ओ पतोहिया, दुलहिन, ओ दुलहिन। का है, का बात बूढ़ा, काहे चिल्लाती हो, सोवे नहीं देती हो? बिटिया के जाइत है तबीयत नहीं ठीक है, दवाई लिए, तनु खाना बना लेतू, यही खातिर जगाइत रहे। का करी हम, तुम्हरे बिटिया के तबीयत खराब है तो? तुम्हरे घर की नौकरानी हन का हम? तो चली खाना बनाई, चले काम बूत करी। खाना नहीं पानी बनाई दिया, आग बनाई दिया तो खा लिहो। आई है खाना बनवावे खातिर, काहे काम बूत करे खातिर, हम ना करब काम बूत। का कहती हो पतोहिया, ऐसे काहे बात करती हो? का कही थे? कही थे तो तुमका सुनाई नहीं पड़त है एक बार में यहाँ। अब कही थे खाना बूत ना बनइबे। बहरी बहरी हो का, तुमका नहीं सुनाई पड़त है कि आँखिन से देखात नहीं है, कानन से सुनात नहीं है? कहाँ हम तुमसे रोज खाना बनवाते हैं? आज बिटिया के तबीयत नहीं ठीक है तो उन्हें कही थे बना दियो चले। बिटिया के तबीयत खराब है तो का तुम्हरे तबीयत खराब है? तुम्हार तो नीके नहीं है, तुम नहीं बना सकती हो का खाना? तुम बनाओ जाए खाना पानी, हम ना बनाई। ये तो लागत हमरी पतोहिया के ऊपर भैंहार सवार होइ गए हैं, कैसी बातें करत है। दादा रे दादा, इतना गुर्राती हैं, यह तो दुलार प्यार का नतीजा आए ना काम करावे का। लागत है बिगड़ गए हैं, अब काम वाम न करी। बूढ़ा के जान पड़त हाथ गोड़ टूट गए हैं, ये नहीं बना पाते हैं खाना। हमसे कहा आई है खाना बनावे के यहाँ? हमार राजा मना करेन है कि खाना पानी काम न किहो। जाओ बनाओ जाए, खाओ जाए तुम, हम न देबे खाना बनावे। बाप रे बाप, हमार बेटवा मना करे से है खाना पानी बनावे के यहाँ कि खाना पानी न बनायो। वो मना न करे हैं हमका, हम खुदा ना बनाइब, ना बनाइब, ना बनाइब खाना। इससे तो हम बाद में निपटबे, पहले जे तनी बिटिया के दवाई ले जाए, नहीं तो और तबीयत बिगड़ी जी। जाओ आग लाग जाए, खाना पानी बनाओ चाहे ना बनाओ, का हमहिन खाइब, हमार बिटिया खाई, तुम ना खाइयो। बूढ़ा आई है मुँह उठा के हमसे कहा है कि चलो खाना बनाओ, चले काम करो, चले हम काम करी चले। का बा सहेली, बहुत दिन के बाद फोन करे हो, बहुत दिन में याद किहे हो, बहुत आजकल बिजी रहती हो का? जानते नहीं हो सहेली, हमरे भैया का बियाह तय होइगा है, तो शॉपिंग करे के पड़त है, खरीदारी करे के पड़त है, यही में ज्यादा बिजी है निश्चित। तुम्हरे भैया के बियाह तय होइगा, दिन तारीख पड़ी गए, कार्ड वार्ड छप गया सब। अगले महीना में है शादी, तो न्योता देबे अइहो ना का? तो बोलइहो तो अइबे ना का? अइबे तो जरूर। अपने भैया के बियाह में पहने खातिर बहुत सारी जेवर लेहे हन, उनमें में से एक हारो है जो 5 लाख का है। कहा 5 लाख के हार लेहे हो? 5 लाख का हार तो लेबे कहे हन, साथे साथे 10,000 की साड़ी लेहे हन। अच्छा, तुमहू साड़ी पहनी हो, हमहू साड़ी लेब। तुम 10,000 की साड़ी लेहे हो, हम 15,000 वाली साड़ी लेब। जौन तुम 5 लाख का हार बनवाई हो, हम 7 लाख का हार बनवाई। अरे सहेली, बोले में और करे में बड़ा अंतर होत है। जब पहिन के अइहो तब जानब। जब अइहो यहाँ तब पता चली कि तुम्हार राजा कत्ता तुमका मोहाते हैं, कत्ता पहनावत ओढ़ावत हैं। ए सखी, तुम नहीं जानते हो हमार राजा कतना हमका मोहाते हैं। हमरे लिए उनका जान हाजिर है। ये साड़ी लहंगा कपड़ा का आया है। आवे दो राजा, जहाँ एक बार कहे न, एक बार कहे में यहाँ सब सामान ला दे हैं। अच्छा अच्छा, ठीक है सहेली, जब अइहो तब तो देखबे करब। आज की आजे खरीदब, देख लेहो चाहे देखे व्हाट्सएप पर भेजबे, नहीं तो फिर वीडियो कॉल करबे, उमा देख लेहो। ठीक है सहेली, फिर तब देखायो, अब रखे थे फोन, चली। ठीक है सहेली, देखी हमार राजा कहाँ है, आवे फोन करके तो बोलाई उनका। हाँ हाँ सहेली, ठीक है, आयो जरूर। ठीक है, चली देखी चले राजा हमार कहाँ है, फोन ओन करी, कहत तो रहे घरहिन महन, देखी कहाँ है। चली राजा के मना ले चले। ताकि 15,000 वाली साड़ी, 7 लाख वाला हार खरीद दिए तो बियाह में पहिन के जाइब सखी केरे, भाई केरे। अरे, ई दे ओ राजा हमार तो यहाँ कमरा में सोवत हैं। हम जाइत रहे इनका फोन करे के देखी कहाँ है। अब इनका उठाइब तो हम इनसे बताई कि का का हमका लिए के है। का है मोटकी, काहे घुराए रहो? कुछ काम है राजा, बतावे के है तुमसे कुछ। कौन काम है मोटकी, बताओ। हमरी सहेली केरे भाई के शादी है, तो हमका शादी में जाए के है, यही खातिर तुमसे कुछ सामान मंगावे के रहे, तौन उ जगाएन है। कौन चीज मंगावे के मोटकी, बताओ, हम ले अइबे। अरे राजा, हमका 7 लाख का हार चाहिए और 15,000 की साड़ी चाहिए। अरे मोटकी, अतनी हमार औकात नहीं है कि हम 15,000 की साड़ी और 7 लाख का हार बनवाए दी तुम्हरी खातिर। कोई और के यहाँ देख का मुँह नहीं फाड़ा जात है, जत्ती चादर है वत्ते पैर फैलावा जात है। देखो, हमसे झूठ बातें न बनाओ, हमका चाही तो चाही, अपनी सहेली केरे भाई के शादी में जाना है तो जाना है पहिन के। मोटकी, यू तो जिद वाली बात हुई गई। हमका 7 लाख का हार और 15,000 की साड़ी चाही तो चाही, चाहे जहाँ से लेके आओ। देखो मोटकी, अभी हमार काम धाम कुछ होए नहीं रहा है, तो हम तुमका अभी तो दिलाए ना पइबे, लेकिन शादी अगले हफ्ते है, तो हम तुमका अगले हफ्ते तक हल्का फुल्का चीज दिवाए देब। तुम ऐसे न मनिहो, रुके रहो। अरे माई रे माई, या तो काली भगवती माई बनी जाए रही। हमका लागत है मोटकी बहुत गुस्से में है, आज तो हम बचबे ना। अब बताओ, देवइहो कि ना देवइहो हमका, कि मारी आक मुंगरी? अरे रे रे रे, मोटकी, यू मुंगरा काहे लइके आई हो? तुमका सीध करे खातिर मुंगरी लाए हन, काहे से नी लातन का भूत बातन नहीं मानत है। अब लागत है हमका कि अंगुरी टेढ़ करे के परी, काहे से कि सीधी अंगुरी उठियो नहीं निकरत है। अरे मलकिन, ये तुम का कर रही हो? हम तुमका सामान न दिलइबे तो तुम अपने पति के ऊपर हाथ उठाई हो। वही कहाँ देखे, या तो मुंगरी नहीं आई, अगर हमका न देवइहो तो गोली से मार देब। यू बताओ हमका मोटकी, तुम जब तुमका पता रहे कि हमरी इतनी औकात नहीं है, तो उनसे तुम इतनी लंबी चौड़ी काहे हाँक देहो? हम जानी थे तुम्हार कत्ती औकात है, बहिन महतारी के दिए खातिर तुम्हरे है, हमरी खातिर नहीं है। रुक जाओ, तुम ऐसे न मनिहो, लागत है तुमका या कभी मुंगरी मारे के परी। ले तुम ले लियो, अब ऐसे न मनिहो तुम। और ले आओ, और ले लियो तनो। अरे मोरी मैया, अरे बापा रे बापा, हमका बचाए लियो अम्मा। देखियो भैया बहिनी लोग, मेहरारू सर पर चढ़ावे के नतीजा हम पाए गिन। भैया बहिनी लोग, अगर आप लोगों को हमारी वीडियो से कुछ सीख मिली हो तो ऐसी गलती कभी ना करें। और बाकी आप लोगों को हमारी वीडियो कैसे लगती है, ये हमें कमेंट बॉक्स में जरूर बताएं। आज के लिए बस इतना ही, धन्यवाद।